हुए, तो ई वीडियो जरूर से जरूर देखियो। और जैसे हमरे पहले भाग में अपन प्यार दुलार दिया रहो, वैसे हम आशा करी थे कि यहू में जरूर देबो। अरे दीदी, कम से कम एक आध हफ्ता 10 दिन खाए दियो दवाइया, ना फायदा करे तब दूसरे डॉक्टर यहाँ लेके जायो। अरे हे भौजी, सीना पिराब कोनो मामूली बात नाई है, बहुत बड़ा रोग हो सकत है। और जब नाई फायदा है तो कहूँ अलग दिखा देबे नीक डॉक्टर के यहाँ, तो का कुछ हो जाए, कोनो बेजा है? देखो दीदी, मलकिन हमरे एकदम सही कहती हैं, एक आध हफ्ता इन्हें खाए दियो, ना फायदा करे तो ले जावे दूसरे डॉक्टर यहाँ दिखाई देबे। ठीक बाय भैया, लेकिन दिखाई दियो माई के यहाँ कहूँ। हाँ हाँ बिट्टी, ठीक बाय। अरे हे मलकिन, चलो टिफिनिया हमार धई दियो, लेके चला जाए, हमें बहुत देर होई गवा। हाँ आओ चलो, इनके सबके चक्कर में यहाँ ही तुहुक देर होई गवा। हे बिट्टी, तू परेशान ना हुओ, जब ना आराम हुए ना तो बेटवा दूसरे डॉक्टर यहाँ लेके जावे करे। ठीक बाय माई, लेकिन चली जाओ जरूर। हाँ हाँ बिट्टी। अरे बिट्टी, सोचा ना कि 2-4 रोज और रुक जाती हो तो नीक रहत, लेकिन काव कही, तुहू तो अपने घर से नाई फुर्सत बाटे। जा हमार बच्चा, अतने आए जाती वो है बहुत है हमरे लिए। अरे माई, का करी, हम अपने घर का बड़ी बड़कवा हयन, तो कुल देखे रेखे के रहत है और जिम्मेदारी है हमरे ऊपर, तो का करी, अब अतने दिन हो जाते बहुत है। वैसे है माई, बूढ़ा हमरे बोली है ना कुछ, घर में है क्यों ना बोली है, लेकिन का करी, हमरा तो जिम्मेदारी बनत है, तो क्यों कुछ बोले ना तो हम चाहे जवन करी। हे बिट्टी, यादे आम का अचार बनाए रहे तो दुई डिब्बा में कई के दई दिहन है, तुहू खाओ, तोरे घर में मनई खइहैं। अब बिट्टी, यह एक ठो साड़ी ले लियो, और तुहे ताई झुमकी बनवाए ना, हमें बहुत नीक लागत रही झुमकिया के डिजाइनिया, तो हम ला अपने बिट्टी ताई बनवाए लेई। अरे बिट्टी, पेंशन का पैसा रहा, हमरे जोरे बटोरे धरे रहन। एक दिन गए रहन सोनारे हिया, तो ये झुमकिया देखे नीक लागत, हम कहन लाओ लिहा चले पे बिट्टी के ताई। अब बड़ा परिवार है, हर साल बियाह गवन परा करत है, और कुछ नाई है तोहरे पहरे के यहाँ, तो यही से ले आन की लियो पहरे। अरे माई, एके कुल के कवन जरूरत रहा तुहे, नासम परेशान हुए लागत है यो। अरे काहे ना जरूरत है बिट्टी, अगर तू बेटवा होती तो यही घरा बहिया खेतवा बनिया में हिस्सा ना लेती हो, हैं? तो कम से कम जौन है अटे जरूरत है वह ले लियो। अरे वाह रे बुढ़ंचा, बताओ ले हाल, बनाई खवाई, इन्हें सेवा पानी करी हम इनका, और पेंशन का पैसा बटोर बटोर के चीज गहना गढ़ावत ही अपने बिटिया के ताई। अरे ले लो बिट्टी, पहरे ओढ़े नीक लागे। अरे ये हमार माई, तू कतना मोहात है, जब तक रहे तो तब तक यह सोचत है, का उपाय का खवाए दे, का उपाय का दई दे। और एक भौजी है अम्मा, कतना बिख बोलती है, यह मना कहत है ना कि हियाँ हम कब्बो आई ना भौजी के बोल पइहाँ। अरे हे बिट्टी, जब तक हम जीत है ना तब तक तू आओ जाओ, केहू डर नाय परा है। और जहिया हम मर जावे वही दिन ना आयो, जानियो। और तोरे भौजी कहिया मन कहे पूछिए, मन कहे ना पूछिए, हमें ओसे नाय मतलब है। अरे माई, तोहरे मुँह माया है कि हियाँ तक हमें खींच लावत है। ये तो भौजी के बोली पइहाँ ना तो हमार कभो आवे नाय मन कहत है। और जहिया तू ना रहबो माई, वही दिन भौजी हमें पूछिहैं ना और ना हमार आवे मनई करे। इनके महतारी बिटिया के साथे चाहे जतना कह दियो बहिनी, लेकिन इन्हें सबका ई कमाई रहत है, हमार परपंचा बतुआवा करती हैं। ई बताई दियो, जब महीना में ये चार चक्कर पहुँची रहबो तो सुनबो ना, आए उल्टा सीधा सुनबे करबो। हाँ? अरे ये हम हुए बहिनी कि 6-6 महीना साल भर बीत जात है, कभो जाता ही ना हन, और ये किए हुए महीने में चार चक्कर आवती हैं, तो ये ना सुनिए तो का हम सुनब? अरे आवे तो चिंगू मिंगू के बप्पा कहिया आज, तो उनसे बतइबे हम कि तहार माई जौन है कुल पेंशन के पैसा बटोर बटोर के अपने बिटिया ताई गढ़ावती हैं, और दवाई पानी हम सब करवाई थे इनका बुढ़न चौका। अरे हे माई, हम जाई थे रे, और तहार तबियतिया के आराम ना हुए ना, तो भैया बुलाए के लेके चली जाओ डॉक्टर हियाँ, दवाइया ले आयो अपन। ठीक बाय बिट्टी। अरे हे बड़की दुलहिन, जो तहार माई अमवा के चरवा दिया रही, बहुत नीक रहा रे। फिर जाओ अपने नैहरा तो अपने माई से मांग लायो। अरे ठीक है सासू अम्मा, बोल देबे अपने अम्मा से कि बनाए के धई देहे हम्मे ताई। अरे बड़की जिज्जी, दोनों डिब्बा वाला अचरवा बड़ा नीक रहा, चाहे सब्जी मिले चाहे ना मिले, बहुत चोख रहा। चाहे रोटी के साथे खाई लो, चाहे दाली भात के साथे खाई लियो, बहुत मजा आवत रहा। अरे झिनकी माई हमरे ना बहु मेर मेर के अचार बनावत हिन और बहुत नीक उनके हाथे से बनत है, जाने रहो, हमें बहुत पसंद है उनके हाथे का अचार। अरे तो बहिरा काकी फोन किहा हिन, हमरे अम्मा के सखी। लो तनका देखी तो कि का फोन किहा हिन हमरे लगा आज। हेलो। अरे बहिनी मोटका। हाँ हाँ काकी नमस्ते। अरे खुश रहो बहिनी, खुश रहो। अरे हे बहिनी, तार भैया भौजी तोहरे लगे फोन ओन किहा रहे कि नाही? कुछ पता चला है तू का? नाही काकी, भैया भौजी तो हमें लगे फोन नाही किहा रहे। का भवा? अरे ये हमारे मोटका बिटिया, हमार सखी, अरे तहार अम्मा बहिनी, हम सबका हमें सकता है छोड़ के चली गईन। ये हमार बहिनी। अरे नाही नाही काकी, हमार अम्मा हमें छोड़ के ना जा सकती। ये हमारे अम्मा। अरे हे बड़की जिज्जी, हे तुम्हें का होइगा? उठो बड़की जिज्जी। अरे हे छोटकी दुलहिन है, बड़की दुलहिन के यहाँ सदमा लाग गए। अरे इन्हें सुनते खन कि इनका माई ये दुनिया में नाय रह गई, बेचारी बेहोश होइ गई, बेहोश। हे छोटकी दुलहिन, तनिका पानी से छींटा मार, बड़की के होश आवा दादा, गजब होइ गवा। अरे ये हमार रमवा, अरे बहिनी, बहुत नीक रही समधिन हमार, का करी अब हम, ये हमार भगवान। अरे बहुत नीक भवा रहा कि जौन दुइ चार दिन रह के पतोहिया उनके साथे चली आए रही, नहीं तो यहू बहुत दुख होत। कितना दिन होइ गए रहा छूटे, बहुत नीक रही समधिन हमार। अरे हे बड़की दुलहिन, ऐसे उदास रहबो, खाबो पीबो ना तो कैसे चले? जे ये धरती पे जनम लिहिस है, आए बाय ना, ते का एक ना एक दिन तो जाहिन का बाटे। हे दुलहिन, केहू आगे जाए, केहू पाछे जाए, लेकिन जाए के सबका है एक ना एक दिन। अरे हे सासू अम्मा, एक ना एक दिन तो सबका जाए का, हमहू जानित है, लेकिन इतना हाली हमरे माई के भगवान काहे बलाए लिहिन? बहुत याद आवत है माई के हम्मे, कुछ नीक नाय लागत है, मन कहत कहाँ चली जाई हम। अरे हे अम्मा, हम काव कहित है कि ना हुए ना तो बड़की जिज्जी कहिया तनिका कुछ दिन का ताई इनके नैहरे पठाई दियो, अपने भाई भौजाई के साथे रहिहैं तो थोड़ा मना कम उदास रहे, ना तो बहुत याद आए उनके अम्मा का हियाँ रहिहैं तो। अरे हाँ हाँ बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन एकदम सही कहती हैं, जाओ चली जाओ, 10-15 दिन अपने नैहरे रह के चली आओ, तोरे भैया भौजी कहिया नीक लागे, तुहू कहिया। हाँ हाँ सासू अम्मा एकदम सही कहती है, अरे चली जाबे ना तो भैया भौजी नीक लागे और हमहू कहिया नीक लागे, नहीं तो यह कहिहैं कि जब महतरिया रही तो आवत रही महीने में चार चक्कर, और जब महतरिया अब नाई है तो अउते नाई हैं। हाँ हाँ बड़की जिज्जी चलो, तोहर बैग वैग धइ दे और तू चली जाओ। बुआ नमस्ते। खुश रहा बच्ची, खुश रहा भैया, जुग जुग जियो। और बहिनी का हाल चाल बाटे? ठीक बाय बुआ, लुका हम मम्मी बलाई थे। मम्मी, मम्मी, बुआ आई, जल्दी आओ। अरे दीदी, तू बतायो नाई, बिना खोज खबर के चली आयो। अरे भौजी, हम कहन कि लाओ चली जाई, तनिका घूम आई, मन नाय लागत रहा, यही से चली आयन बिना बतायन। अरे दीदी, बहुत नीक कियो जौन तू चली आयो। तहार भैया हम जावे रहन घूमे, तो यह सोचत रहन कि लड़कन का कहाँ कह दी, केकरे घरे कह देई, के देखे रेखे। आ चली आई तो बहुत नीक कियो। अब तू और तहार भतीजी भतीजा सब जने रहो, अब बढ़िया देख रेख किहो दोनों लड़कन का। हाँ? अरे मोरी बहिनी रे बहिनी, भैया भौजी कहाँ देख के तो लगते नाई बाटे कि कौनो टेंशन है। अबे माई के हमरे कहाँ कतना दिन मरे भवा, देखती हो ऐसे तीर्थ यात्रा निखरा है। हाँ हाँ दीदी, अब आ गए तो बहुत नीक कियो। और रहो हमें लड़कियन कहिया लइके, जौन हमार लड़किया कहिया तौन बनायो खवायो और आराम किहो तुहू। अरे भैया, ई कवन मेर का भाई, अम्मा कहिया दसों दिन मरे नाई भवा है और तू दोनों जने जाते हो घूमे टहरे, जे देखे ते काऊ कहे, थूके तोहरे दोनों जन के ऊपर आ। अरे तो का करी बहिनी, ई बताई दियो कि दिन भर बैठ कर रोई तब सब जाने कि बूढ़ा मर गइन, इन्हें दुख बाटे। हाँ, अब जिंदगी भर में बैठी रहतीन, बीमार आजार रहत रहीन, खटिया घुलतीन ऊ नीक रहा कि चलत पैरों को चल बसिन ऊ नीक बाटे। अरे जे दुनिया में आवा है ते सब मरे, के यहीं बैठा ना रहे। अरे जेका जाए के रहा ते चला गवा तो का करी? हाँ, जीवन भर हम बैठ के सदमा में यहाँ रही, आज शोक मनाई, तो घूमी टहरी ना। तहार माई रही तो तू जीवन भर बैठ के शोक मनाओ, लेकिन हम ना मनाई पाइबे। अरे हे बहिनी, जब आइ गबे किहू है, तो खाने के टेम होइ गवा है, बनाए डारो खाना जौन हमार मलकिन कहा है, हमहू सबे लिहा जाबे और तुहू सबका खाए पिए के होइ जाए। अरे बताओ ले हाल बहिनी, भौजैया हुआ तो कहे भौजैया है, और भैवा हमार वही मेर है जैसे हमार भौजैया है बहिनी, हमार भैवा तो औरे नालायक निखर गए। अरे बहिनी, जब तक हमरे माई जियत रहिन, जैसे हम पहुँचत रहन, तैसे चाय, नाश्ता, कुल का इंतजाम कइ दियत रहिन। ओहो, देखो बहिनी, माई हमरे नाई है, तो केहू छुच्छे पनियो नाई पूछत बाय। जुरते काम पहिया लगाए दिहिन हम्मे, जैसे हम नौकरानी हुए इनके घर के आयन है। ए हमार बहिनी, माई बिना कौनो नैहर नाई होत है। जौने दिन माई मर गइन, वही दिन यह जान जाओ कि नैहर खतम हुई गवा। ए सुनत है हो, ए चलो कपड़वा हम धइ लेई, जौन जौन लइ चले के बाटे। हाँ, हाँ, चलो दोनों जने मिलके धइ लीन जाते कपड़वा। और दीदी के यहाँ बताए दो जौन जौन बनावे के होए, बनाए दे खानवा। अरे हे दीदी हे। बोलो भौजी। अरे बिट्टी, हमें सबका ताई आलू गोभी की सब्जी और पूड़ी बनाए दिहो और लड़कियन ताई दाल भात बनाए डारो। ठीक बाय भौजी। अरे हे भौजी, अम्मा के कोठरिया खुली हुए तो हम ले जाई अपन बेगवा वहीं धई देई। नाई नाई बिट्टी, अम्मा के कोठरिया में यहाँ अंगार भंगार भर दिहन, कूड़ा कबाड़ा, काहे से इधर उधर कुल फैला रहा, तो हम कहन कि लाओ खाली है अम्मा कोठरिया, तो वही में कुल भर के बंद कर देई। बहिनी वहीं गैलरिया वैलरिया में कहूँ धई दो बेगवा अपन। हाँ, अब का अलग से तुम्हें कोठरी मिले नैहरे में यहाँ? अरे हाँ, हमार भौजी सही कहती हो। बिटियन कहिया का नैहर में कोठरी मिलत बाटे कि जौन हम्मे मिले, और जब माई कोठरिया रहबे कीस तो काहे तना हालियो माँ अंगार भंगार भर दियो भौजी। और हम सब आइबे करी तो अपन सर सामान तो धरित भौजी। हाँ, अकताई गई तू यही मेर का। अरे दीदी, अब कौन तोहर सबका तना जल्दी जल्दी का आना जाना रहे? माई तोहरे जियत रहिन तब आवत रही उ हाली हाल। अरे माई तोहरे कुल चीज दियत रहिन, लियत रहिन, अब क्या है जो तोहर सबका दे ले? का करे अइबो तू सब? अब कहूँ अइबो 6 महीना साल भरे पहिया। हाँ? का करे कुल फैला के राखित? यही के मारा हम, हाँ, जौन कूड़ा करकट रहा कुल भर धर दिहन, कहन कि खालिन परा रहे का करबै, एलंग ओलंग पसरा है, ओसे तो नीका है कि कुल इकट्ठा करे एक ठो कोठरी में यहाँ। चल रे मलकिनिया, नहीं तो दियर होइ जाए। हाँ, हाँ, चलित बाटे। दीदी बनाए डालो जौन हम कहन है। ए बुआ, ए, हम दाल भात ना खाबा, हमें जाए तोनो बढ़िया चीज बनाए दिहो। ठीक बा बच्चा, तुहे तो बढ़िया चीज बनाए देबे, जाओ तू खेलो। अरे ये हमार माई, तोहरा बिना ई नैहर के नगरी सून होई गवा। अरे जब हम आवत रहन तो सोचत रही का पाई का बनाए खवाए दे, का पाई का दे दे। अब तू ना है माई, तो केहू हाल चाल पूछे वाला नाई है। अरे ये हमार माई। अरे बहिनी सब सहिए कहत बाटे कि जौने दिन माई मरि गई, वही दिन जान जाओ कि नैहरो खतम होइ गवा और नैहर आपन नाई रहि गवा। केहू हाल चाल पूछैया नाई है और ये गिलास पानी के कहे। अब हम हियाँ कब्बो ना आइबे। अरे जब माई हमरे नाई रहि गई तो हम का करे आइबे? अरे बाप हुअत तो कहे चलो बाप के ये बहाना से चली जाई, बपो तो हमार नाई है तो का करे हियाँ आइबे? अब हम कब्बो ना आइबे। ऐसे नीक तो हमार ससुरार बाटे, हम वहीं रह लेबे। अरे यही सोचत रहन कि जाबे अपने भाई भौजाई के लगे रहबे, उन्हों सबका नीक लागे, हमहू के नीक लागे, लेकिन इन्हें सबका तो कोनो दुखे ना है, माई हमरे मरि गई, इन्हें सबका तो और फैलहरा होइ गवा। अरे बहिनी, जब हमरे भैया के नाई फर्क बाटे, जेका वो पैदा किया रही, तो भौजाई के कौन बात है, वो तो दूसरे घर से आइन है। हम जाइत है अपने घरे,